नहीं तो हमका मरबे रे। मारब न रे। मार के दिखाते। मार। आवत रहे वो दिन नलतुआ मारे रहे ना आर्यन। हाँ। और अबहीं मारे न महुआ तीरा। तो मारे हैं? हाँ, गिराई के। आराम से आके बताई सकत ना है कि चिल्लात है। डंडा लेके आ, मारू देहा झंडा देखत है, हम कांटा है। अपने बेटवा ना मारे हुई। तो लागत मारत तो है अब के? यही वाले तोहरे के मार दी तो। अबे, ओ दिन हाँ? नलतुआ कहीं मारे रहे। तो मारब ना, ज्यादा बोलबे तो। छोट समझ के ज्यादा नेता ना बना करा। काहे ना नेता बनी? अब मैं तोका मरबो करा। जा बे, जा। हट, हट, हट। चली जाओगी तो मार। भाग। नहीं तो हमका मरबे रे। मारब न रे। मार के दिखाते। मार। छोड़ दे रे सारे। तोका सारे बिना मारे छोड़ब ना। सारे, छोड़ नहीं तो। भाग, भाग। चलते ही अपने बाप से बता सारे, जौन तू मारे यहाँ। गरीबी माटा गील है, का बताई। केहू सहारा दे वाला है ये नाहीं ना। जब प्रधानी आवत है, हर प्रधान यह कही है कि तोका ऐसी ऐसी कॉलोनी दे दे कि तोहार जीवन यापन होइ जाए, लेकिन केहू नाहीं सहारा देता है, केहू नाहीं। जौन कुछ मेहनत मजदूरी करत ही, वही में जीवन यापन करत ही, का बताई। हमका चला खाना दे। कहाँ घूमत रहा है? अरे घरे खेतवा घूमे, कतहूँ ना गए रहे। मनोज के बेटवा मिल के रहेन है। तो हम का करी? खड़ा कराई के धमकी देत रहन मारे ओरे के। कथा के? अरे वैसन कब हम गए रहे नेउते जब ना, हाँ। तो कहत रहन कि नहीं तुहिन हमका मारा, तुहिन हमका मारा। काहे तोका कहत रहन फालतू में? हाँ तो झूठी नहीं कह। हाथ मार भागी नहीं आई उनका। ज्यादा मारे है? हाँ मारे तो ही ज्यादा। चला ठीक है, मारे है, जा खाना ले खाई ले। काम बूत नाई करे कि जहाँ जहीं दुश्मनी पाल लेइहैं। एकर बाप इतना खराब है, बहियावत होए। मरल जी खाए, तहार बेटवा ऐसे बा, तहार बेटवा ऐसे बाटे। आवइ आज, देखित का करत है। बांध दी टाइट कइके, ठंडी बा ये है। कस हो, कहाँ घूमत आ, पहले ही बतावा, हैं? तोहार कुछ अता पता है, हैं? गला है, आवत रहे वो दिन नलतुआ मारे रहे ना आर्यन। हाँ। और अबहीं मारे न महुआ तीरा। तोका मारे हैं? हाँ, गिराई के। तोहका हम एक दाँ जब मना कइ देही, केहू से जौन अटे लड़ाई झगड़ा जिन करा, लेकिन तुहू जौन आबे नान के यहाँ लड़ाई झगड़ा काहे करता, पहले ही बतावा, अन्ना सही मारे हैं? हाँ, ओ दिन और ऊ दिन मारे ना, नौते करे तो। अच्छा, नहीं तो मारे रहे ना, आजो मारे। हाँ। तू टेंशन जिन ल्या। तू चला घरे रहा, हम जात ही उनके मेहरारू से आज ओरहन देब। और रोज रोज उनके जौन अटे नाटक होइया है मारे की ना। जा, जात बताई आज इनके कितना बड़ा ये नेता होइया है। आज इनका हम डंडा ले ली क्या? काठी, आज इनका हम वही दुअरवे मारब इनके ही कटवे से। ये अपने लड़के के बार जे नहीं पावत ही है ना, इनका जौन अटे हम एक दिन होइया, दो दिन होइया, रोज रोज के इनके आदत होइया है। इनके ई मजाल होइया है, लड़के के मरिहैं ये, अपने मन खोइया है ये। निकल बाहर, कहाँ गए? हिम्मत हो तो बाहर निकल। आज तोका दिखा दी रंगदारी का होत है। तै लड़के के मरबे, एक बार होइया, दुई बार होइया, तै तो आज हाथ छूट गया है ना, आज हाथ तोहार तोड़ देब आज हम। निकल बाहर, कहाँ गया? दुब के बैठ गया शेर के, शेर बंद है ना, छिप के बैठा है अंदर। का भाई चिल्लात हैं? के चिल्लात हैं? चिल्लात ही है भी ना, काहे मारे ने, कहाँ गए? उनका बुलावा आज। काहे बुलाई? तोहरे बेटवा का आज हम दुमड़ दी ना, हो जा ठंडा। तोहरे बेटौना मारे सा? हाँ। अपने बेटौना नहीं लतियावत है। वो इतना बड़ा क्या अपना ढपोंगा हो गया है, उनके एको सहूर है? तू का सिखाया है? इतना बड़ा नहीं, अबे छोट का है, बोलत है। बुलावा ना तो ठीक ना हो तो का हम बता का करबा? का करबा? मरिहैं वो। नहीं, तू मरबा। हम उनका मारब, हमरे लड़के के मारब। आई हमरे खियाँ डंडा लेके आइन मारे, तू मार के दिखावा, देखे कैसे मारत है। मारब ना, जहाँ जहाँ लागे ना, सही हो जाइए वो। हाँ, तो तू मार खावा फिर, सोच ले है। तू उनका समझा नहीं पावत है। तू समझा अपने बेटवा के, जब उल्टा सीधा बोली तो मार खाबे करिहैं। नहीं वो मरिहैं। नहीं, उल्टा सीधा बोलिहैं ऐसे। वो पहले बोले कि तोहार बेटवा पहले बोली, पहले ही बतावा हमका तू, हैं? अब पता नहीं के पहले बोले सा। आए दिन तोहार लड़का तू कैसे जानता के पहले बोले सा? आइस हमसे रोज तुरंत बताओ। हाँ, तो हमारा बेटवा बताए हमसे। का बताएन है? एक दरी नेवतम गरन झूठे कहत रहन मारे हैं, तो मारे ना रहे तब। तू बोलावत गया कि नहीं उनका, पहले ही बतावा। हैं? नाहीं ना बोलब, का करबा? हमेशा जौन अटे उनका हर जगह गलती पावत है ना। अबे राम सुखवा गन्ना में कूद गया रहन तोरे लड़के। तोरे से ना कूदे रहे ना बोलत है। हाँ, इतना इतना तोड़ के लेके भगा रहे। तहर तो ना तोड़त है। मारा गए ना चार लाठी, तब तक ठंडा रहे ना, फिर उनके जौन अटे चर्बी चढ़ी है, आज हम मारा। चर्बी तू चढ़वाए है, का बोलत है? चर्बी चढ़ाए, अपने बेटवा ना रोकबे, दूसरे का ही है ना। और रहन दे, तोर बेटवा सब हियाँ नाहीं जात चोरी करे, जौन पावत तो चोराइ के लेके भागत है। चोराए हैं तो है? का ना चोराए हैं? हैं? भाईयन बहुत साधु बनता है। चोराए हैं तो है, हम तहर चोराए हैं, का चोराए हैं तहर? काहे के मारे ने? का तहर बेटवा उल्टा सीधा बोले सा? का भव? देख ना, डंडी लेके आयन मारे। देखा तो का? ए, बेटौना के। इनके लड़किया जौन है, इतना अन्नवादी है। हमार लड़किया कै साल को है, इतना बड़ा के है? हाँ, ले, इतना बड़ा है। मारे हैं, दुई बार मारे। इनके लड़किया मारे। जब बेटो तहर नाटा है तो हम का करी? तो बतौबे करबा छोट का है, कितना है। गलती है यार, तोहरो लौंडवा करा। एका उल्टा सीधा गरियान है। गरियाव क्यों? और 4-5 दिन पहले अद्धा मारत रहन घरे में। हाँ, अब सुन ले। कहे है भौजी से तो कहीं जाए। हमका एको जने बताया है, एको प्राणी बताया हमका? तू बताया है, तार बेटो कहत हन झगड़ा करत रहे, का करे मारे ही आया है। झाखर लेके आया है, मारे तू आए। हाँ। मारा तू। मार दे ज्यादा। अरे यार, गदेला गदेला झगड़ा में तू आया है, सगियान हो मूड़ फोर। अरे तू ना जानते, वो दिन नेवता खाए गए रहे ना, पता नहीं ये कि इनकर बेटवा मतलब कहेन कि मारे भी ना मारे, दूसर के मारे, तबो ओकर नाम लगावत रहे मारे। कहते गरीब है, हमका ना रहे देबे हो तू सबे। हम कौन राजा महाराजा भाई यार, बतावा। हे चल हियाँ। आवत है, पूछी थे। कहाँ के का मारे बे? ए, इधर हट जा, समझा? पहले तो खाऊगा। चल इधर आ। पहले के गलतियाँ करे से का पहले बता। चुप रहा बे। अब चिल्ला जिन। मरबे तू? का बतिया? काहे मारे है का पहले बताओ। भाई, गलती रही। का कहेन तो? मरबे तू? आवत रहे खेते से लौट के, कहता, "हे, हे, रुक, रुक ते।" काहे गरियाएन है? तू है, शांत रहा। अकड़त उकड़त रहे ना हमसे खूब। कुछ करे होगा तब अकड़त, हाँ, कैसे अकड़ी है? अरे, वो नेउतवा में जब गए रहे ना, हाँ। तू काहे मारे, हाँ? अरे यार, उठा के बतिये खोलत रहन बार बार। चुप रहा बे, बोलत है ना। बोल ले। तू मारे रहे? तो मारब ना। का बतिया रही मार बे आना? तू कुछ कहे रहे तबे मारे कि ऐसे मारा रहे? एक अक्षर ना, किताब कहा उठावे तू कम ना आया। का हम ना यही? फोन करें भैया, अबकी कह देब इनका, अबकी इनहू के लिया जा हियाँ। का हो? इनका ये सिखावत जावे तू, इनका ये शिक्षा तू अपने बेटा को सिखावा, बोलत है, ऐसे ररिया बोली है। उनका चाहे जौन करे, तू अपने के समझाबू, ठेका ले। जौने हमका देखावत है। पहले तू अपने समझा, तो इनका समझे में इनका समझाई लेब, जा। नेवता हकारी इहे कराए जावे। अब इनका नेवता जाए दे भाई, जाइए बहुत निक के। ओका मारे हैं पाँच सात कंटा खींच खींच के। इनका इतनी बड़ी हिम्मत हुई है वो? हैं? अरे यार, तोहरो कम ना है, हम बतावत ही तो मानबे। अपने के मार जाई, हम कहत ही मार नहीं, हम मार डाली। नहीं, दिमाग खराब ना करा, बता देते। वो दिन आधा मारत रहे, ना रहन लग गए हैं। समझावत, ये तोहार गलती है, बतावे के चाहिए ओका। ठीक है, अगर अबकी मारन, महू ऐसे नोटो दबाइन दे, मरू जाएंगे फिर। तनी बात भाई यार, बतावे के चाहिए, बतावे के चाहिए। बोलत है, आई ये नहीं डंडा लग मारे। तुरंत ओका बतावे के चाहिए, जौन गलती करे लड़किया। तो तू कहाँ गलती करे, बतावे आई, तू तो मारपीट करे आई है। अरे यार, ओका पढ़े का ना भेजते है, का बतावा पहले? जब ओके सारे के पढ़े मने नहीं लगे, तो हम का करी? तू ही बताओ, बहुत किया थी। अन्नवादी सिखावा, दूसरे घरे मद्धा मारे, दूसरे कोहड़ा, लौकी तोड़ लावे। तनु का तो माँ बेटो कुछ चोरउबे नहीं करत। एक बात तोका बताए तही, तू ओका मारे जिन, तू हमका बता कौनो गलती करे, बस सीधी बात है, हमका तू बताया और हम हाँ, हाँ। कामन आपकी इनका हम मारा, अब वहीं करी तोहरे बाप की इनसे लगे। कौनो बात उत नहीं करे बेंगरे बेटवा से। वहीं करी है बताए देता है। आज मंगर आ, वहीं ड्यूटी से छुट्टी पई है तो करी है। जब वो दिन उत्तम झगड़ा भा तो तुरंते बताए होते हैं, आज बदले लेते हैं। तू वहाँ कहबू एक खिबा, एक खिबा तो करा, झगड़ा करवावा ये एक जने यहाँ। गाँव देश में रहे क्या है? तो मारपीट जिन करा कर, तोका हम बताते ही। अरे, तो यह चीज ये तू खुद लेके चला आया, मारपीट करे, वो तो ना गए। आराम से आके बताई सकत ना है कि चिल्लात है। डंडा लेके आया, मारू देहा, झंडा देखत है, हम कांटा है। अपने बेटवा ना मारे हुई गुस्सा लागत मारत तो है अब यही वाले तोहरे के मार दी तो। ओका कब मारे, कब मारे हैं ये? तो गदेला, गदेला लड़ा, हाँ, तू लेके बोलती तो है ना निकलती है। हम दू जने एक होई जइहें त का करबे? बतावा करबे का? अब वहीं मान ले हम मूड़ फोड़ डाई आपन या तोहार फोड़ डाई। ए दू जने कल एक होई जइहें का करबे? इनके लेखा का बा? चला जा घरे में लखत है। पढ़ ले आज। अगर आज बात कुछ करे ठीक ना होए। हाँ, तो हम डराब इनका लतियाए देहा कस के। हम रोकबो ना करब जौन सहूरा है इनका। रोज रोज ओरहनिया ना सुनब हम का तहार। लखत है यार, खा न लेबे यार। अरे यार, खा न लेंगे तू। तोहका समझे के चाही यार, बुढ़ा जात हऊ, गदेला या कान निका भा है तोहका। गदेलो से बेकार है। एक बात और सुन ले, तोहका हाँ, बता सुनाई दे, अंगुरी नीचे कइके बात करा। जौन खेत के अपन तार लगा ले, हाँ। ना तो ओका हम आज खोल लेब, पहले बताते ही। काहे? हमरे अकेल गर्जिया है, रून्है क्या? तो जिन रून्हा, के कहत तोका रून्है के? बीचे में पाइ गया है लप्प से, ना एको तार लागे गया, एको बीता ना कुछ लागे गया है। उठा किनारे धइ दा, बीचे में पाइ गया है। हाँ, तो आ जाओ, ओका आपन बांध ले, ना तो ओका हटाउ लेब। इनकरे मुँहे लगबे जिन करा, चला। मुँहे ना लागे गया है, ऊ समझा ले आ रहे हैं। हाँ, जा, तनका समझावत ही। बरजे जा तू अपने घरे। हाँ, जा तो ये का तोरे के हम बसा टिका है। ये चिल्ला जिन, जा। हाँ। खराब करा। निकल ला। ज्यादा आजकल मनई में ना रहत गया तू।